सवेरे सवेरे घाम लइ ले, सेहत के लिए फायदा है। हाँ, हाँ, का दादा? कहाँ जाता है? अरे, हग्गई जाता ही। तेल लगा का? आई झराता है। जा, हमरे खेत में ना गया। तोहर वाला, तोहरे काम का है का? हमरे पास है, ये है। जा देखा, हम चलबे भाई। अरे राम हो। अबहीं के राज के देह हलकुआन भई गया। आहा, आहा। बुढ़वा कहाँ गवा? कुल्लवा करई ही। देखी। बुढ़वा हगई कहाँ गवा ई? बोतलवा त हिया रख देहे बाटे। ई बुढ़वा हगई गवा कहाँ ई? हैं? देखातो ना, हमरे खेतवा में त ना बैठा ई। एक काम करी, आज एक हम बोतलवा ही गिराई देते ही। क्यों रे? हाँ। हाँ, देखी कैसे सोचत है। हाँ। नहीं, हियाँ से केहू देख ले। अच्छा, रुक, रुक, रुक। बैगन। लुकाई के आज हम बुढ़वा के बोतलवा गिराई देबै। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? पानी गिराए दी नहीं, देखी रे बुढ़ऊ आज कैसे सोचत हन। अगर यार ढेलियाएन न, आज इनकर मोबाइल नेट कई के रिकॉर्ड कई के नेट पर डाल देबै, ये वैसे वायरल होई जैसे 19 मिनट 34 सेकंड वाला वायरल भरा है। आज इनका वैसे वायरल करब आज। अबहीं के रच के बोझा हलुक भइया। अरे, पानी के बोतलवा कैसे गिर गए हो? टाटा, गुड बाय, हैं? गया। एमका तो ना है न कुछ। हवा से तो गिर नहीं आई सकत। हैं? कौनो देखाता हूँ आई है। एकर मतलब है कि हौना से गिरबई कीन है। ओहो हो। अब एकर व्यवस्था करी का? खेतऊ नाई भरा है। गढ़हवा से कुल सुखवाई गए हैं। चलता ही अब ढेलिया आइले, अब और का करब? ढेलऊ ना कतौ, चलते ही पातिस पोछ ले। हाँ भैया, बिना जुगाड़ के कैसे घरा जा, बड़ी समस्या है। हाँ, हाँ, अब तोड़ ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अब बुढ़वा ढेलियावत बा, अब हम एकर वीडियो बना लेते हैं। अबे बेटा मौज कर दी, हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। देखा, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? केतक पाती है, भवात है। क्या मायला? बहुत भवात है, का जन केतक पाती है। केथक पाती रहा सरवा, भभात है। अरे राम हो। तीन भैया, रच कौन सोन चली गोड़ दे। आहा। का हो दादा, का? ए, निकर बे। का रे चिरलुआ, कास, कैस? हैं। लुकाहन है का? का? तोहार वीडियो वायरल होई के बा। केस वीडियो बे? हैं। जौन ढेलवा पोंछत रहा है। देखता है ना, तोहरैया। अरे, भैया। कैसे हमारे आइए पोछा तब हुआ रहे हैं। इंटरनेट पे पूरा वायरल हो गया है, ढेलवा पोछत पोछत। अब का होए, अब का होए? तो अब कुछ न होए। हाँ। बस अभी तोहार गाँड़ पोछत पोछत देख ले हम सब। अब तोहार पूरे लड़किया बच्चा, नात बात, बिटिया बेटवा सब देख ले हैं। हाँ। हाँ। इससे बड़ी बेइज्जती हुई सब ये। बेइज्जती की बात ये है, तोहार वीडियो ही क्रोम पे चला गया बात है। भैया, क्रोम चाहे जो उड़ाई देते हैं का? अभी ना उड़े। ना उड़े। पूरा इंटरनेट पे सब इसे का देखे ही है का? अरे राम। हेलो। हाँ बेटवा, का हाल चाल है? अरे राम, ये आओ देख। तो हम बताए ना, पूरा सब तू पहुँच गया है। अरे बचई, हम का बताई, पनिया गिर गया रहा, पनिया तो भर के लेके गए रहे, लेकिन कुछ जुगाड़ ना बैठा, बिना वैसे गाड़ी धोए, बिना नलका पे चला आई, तो अच्छा नहीं लिया। अब अरे भैया, अब का बताई राजू, पनिया सरवा का जनी कैसे गिर गया, आई, अब कहाँ चेका ढेला पाए तो पोछ लीन, काव करी, हमार कवन गलती है बतावा। अरे तो भैया, काव करी, काव करी बतावा, अब घूमत है तो ओका सारे हम रोकी तो नहीं पावत ही। हे चिलरुआ आई रही है, हे तो हमहू का वही बताए सा, हमहू जाने है। अच्छा, चला, ठीक बात है। यारू यार, एका हटवाई देते हैं भैया। अरे, बड़ी बेइज्जती होता है रे राजू। अरे बेटवा, बम्बई से फोन किहे हो। अभी दादा हट ना पाए। हेलो। हाँ बिट्टी। अरे, ई का खुरपी ना मारे मार दे, राज ठाम ताना मार दिया, तोहर बाबू अगले सोचबे नाई करे। अरे अरे, हाँ तू। हाँ, हमार वीडियो वायरल हो बाटे, सब क्लिप देखा था सब। अरे, का जनी कवन सरवा वायरल कई देस, हम तो गए रहे डब्बा भर के पनिया लेके गए रहे, का जनी कैसे गिर पड़ा, कुल पनिया अड़ाई गया। हम कहे चेकिया। देवरान जेठान हमार ताना मार दिया, का दिया, तोहर बाबू अगले से सोचबे नाई करते। अरे, अब का? पानी के पिए जाए। अरे, का बहुत बताई, बेइज्जती होत बा यार, का बताई ये बिट्टी, अब का बताई, ये पनिया तो लेके गए रहे भैया, का बताई, हमार संजोग है, ससुर खराब रहा, जौन चेकिया आइली, आ कैसे वीडियो ना बन जात है। ए, बुढ़िया हमार देख ले, कहे तोहर बाबू ने तरीके कहा हमरे दुआरे ये पानी ले आई। अरे मोरे रमऊ रे, नाता बात छूटेन हो जाने। ऐ सरवा कैसे वायरल होई जी हो? अरे कौनो कई दे रे यार दादा तोहार वीडियो। अरे पनिये अड़ाई गे रहा, गढ़हवा में नाई रहा, केहू खेतवा में नाई भरा रहा, का बताई बिट्टी? अरे नलकवा जाए के छुई दे तो ऐसे टट्टी के एक बाद। अरे राम हो, का बताई हो। अच्छा, दिमाग खराब है, चल रख, रख। देखा था दादा, था कैसे कैसे बेइज्जती अरे होता है। बेइज्जती होता है बेटवा, अब जा तू, हमार दिमाग सही नहीं है, अब तू जा। जा, जा, जा। अरे राम हो, सरवा जवान विपत होई गया। अब के है? हेलो, हाँ भैया, हाल चाल सब ठीक है? हाँ भैया, गलती होई गई रही, का बताई तोहका जाने भैया, कौनो सारे पानी गिराई दे, वीडियो बनाई लेन, और वायरल कई देन। हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, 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 हाँ। अब का करी भैया, वायरल होई गया तो होई गया, हैं? तो का करी? अब चली ओकर नलका पे जैसे चड्डी हाथे में पकड़े पकड़े ले जाए, नलका चलाए पानी भरी था हम। हमका सहूर बतावत है, नलका हमार न खराब होई जात। हाँ भैया, हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक है, रखा यार तू। जवन आफत यह है कि जियरा का बताई। हाँ भैया प्रधान, जय राम। अरे तुहू देख लिहा हो। अरे का बताई भाई, डब्बो लेके पनिये भर के ग रहे हैं, का जनी कैसे अड़ाई गए, झलकुटिया में बैठे रहे, का बताई भाई, बड़ी बदनामी होत है। तू ना जनते? हमार वीडियो वायरल है, तू ना जनते? अरे गाँव में एक मनई बचा रहा तो हम बताई दीन भाई हम। अरे मोरे राम, आपन सोनी के हम खुदे धोवत ही। आहा। अच्छा ठीक है, रखो प्रधान, दिमाग सही नहीं आइन भाई। ना जानत रहा प्रधान, हम जान के का बताई भैये। हम तो कही गौना में सब देखे हुए, एक मिलियन ना देखे रहा, बहुत देख। हेलो, जय राम भैया, जय राम। और हाल चाल ठीक है? अरे राम हो, बस उहै एक ही घर बचे रही है भैया, तू से जान गए। अच्छा, अच्छा। हाँ, मेहरारू पेटे के पानी वैसे नाई बचत है, सच्ची तो जवन है प्रसादी के नाई बाँटा थीन। हाँ, जाना भैया, पानी भर के लेके गा रहे, हवा से बोतल गिर गया, मनई कौनो नाई देखाने, न कैसे वीडियो बन गया, कुछ पता ही नहीं चलता है भैया हो, जाने। ई कुछ समझ में आवत ओवत नाई है। अब हमार जीव रोग जिन करत जा, फोन काट दे भाई, जाने। आए बाद दुआरे हमरे देखाए जिन परत जाया, रख दे फोन, रखा फोन। अही देखत है हो। का भा? अरे ढेलहवा दादा कैसे वायरल होता है, ढेला पोंछता है। हाँ। हैं? हम तो इतना दिन से वीडियो बनावत ही, वायरल ही नहीं होत है। ए, ये यार, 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 ढेलहा दादा। ए, जा सारी के ऊपर ए, बतावा, इनके शर्म नहीं लाग, शर्म बतावा। नहीं लाग। हाँ, इनका बुढ़ऊ के ऐसे करे के चाही। ए, ऐसे ना करे के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही ना। ए, पूरे गाँव, देश, नात, पात पूरा बेइज्जत कराए दिन, बेइज्जत कराए दिन, हाँ। ए, बुढ़ापा सारे फांसी लगा के मर जाए के चाही। हाँ? कतन कहीं सार मुँह दिखावत बाटे। हाँ? ए, और का? ऐसे ज्यादा बुढ़ापा नहीं सार बोल देता है। ए, ज्यादा का सारे दिखत है, चारों बदनामी होता है, जे दिखत है, अरे, हक के समझे ना, समझे ना, सारे पानी के पिए के रही है। जब बुढ़ापा का ना, सारे पानी फांसी लगा के मर जाए, फांसी लगाई ले मर जाए सारे। शर्म के मारा मुँह दिखावे चुल्लू भर पानी में डूब जाए चाही। पता नहीं कैसे मुँह दिखावत आए। ए, मारा, अरे, अरे, तू का बता तो? अरे यार, सब काम करी था। तू होता मर जाता है? अरे और का, ऐसा काम फांसी लगा के मर जाए। तो हाँ, वायरल हो जाता है। अरे और का, मुँह दिखावे कतौ थोड़ा। ऐसा काम करे पे, सब पता नहीं कैसे बुढ़ापा ही मुँह दिखावत आए। ठीक है। अरे जाए दे। जाए। इनका फांसी लगाई ले चाहिए, मर जाते। ना चार मनई देखे के बाद और ताना मारिहैं, अरे बुढ़वा ऐसे रहा, ढेला से पोंछे रहा, ढेला से पोंछे रहा। गाँव देश अपन गाँव नाम बदनाम अरे अपने गाँव का नाम बदनाम होत पूरा। अब जौनी निकली है ते लड़के बच्चा सब है, वो ढेलहवा बाबा जाता है, ढेलहवा बाबा जाता है। बता उनका नाम हो ढेलहवा बाबा, ढेला से पोंछ ले। ए मारा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। पोछन दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। ढेलियावा दादा। पोछन दादा। लगे जाए। कहो पोछन दादा, ऐसे कमवा कइ के आवत यार, पूरा लेटे टहरत है। ढेलिया चला आया, मुँह देखावे ले बाटे, बचा हा, पानी नहीं ले जाए पाया हा। अरे तोका चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। मर गया हो। अरे, ऐसन तू काहे करया? अरे रमुआ हो। अरे दादा हो। तू काहे के ऐसन करम करया? पूरा गौना भे ताना मारत रहेन तोका। अरे दादा हो, तोका इस करई लाए ना आए रहा। अरे बाबू। अरे दादा, अरे दादा। ए बाबू। चला गया। अरे दादा, चला गया। अरे दादा। तो बुढ़वा ही मर गया बाटे। अब का होए? जात है चिल्लारू, चिल्लारू। दादा। जात है गाँव का बुढ़वा राम मर गया। हे चिल्लारू, हे चिल्लारू। का भइल, परेशान है बे? जौन गाँव ना बुढ़वा नाई रहा ना, जौन फेमस नाई भरा ना। ढेलिया में? हाँ, हाँ। हाँ, का बा? फांसी लगा के मर गई। हाँ? कब? अभी, अभी वही। हाँ? हाँ। मर गया? हाँ। सही, सही? हाँ। अरे यार, हम गलत कही थी का यार? हम कहीं ना करे के रहा ना। फांसी लगा लिया। इतना तो हम जानते ही ना रहे। रुका रहा। जी? अरे दादा। अरे, ये सुनाए करे जाए रहा। आज नहीं को शुरू करे ना गई, वीडियो बनाए वायरल कर दिए। अरे दादा। वह विरोग में फांसी लगाई लेन, मर गए ने। ऐसे करे ले आए रहा। बतावा, ऐसे करे ले आए रहा केहू के साथे। वह सब ताना मारत रहे गाँव वाले। वो फांसी लगाई लेन, मर गए ने। दादा। बतावा, ऐसे करे ले आए रहा, जी करे से ऐसे करे ले आए रहा, बताओ। नाई करे जाए रहा ओका। ए दादा। अरे मोरे बापा, तू काहे के छोड़ के चला गया? अगर तू पनिया लेके फिर से सोचे होता तो ई करमवा हमका न देखे के पड़त मोरे दादा। अरे दादा। अरे मोरे दादा, ई जवन वीडियो ना बने, ओकर सत्यानाश होइ जाए, ओकरे कीड़े मरे, अरे मोरे दादा। वो काम का तो कुकरे की मौत मरा, जैसे तू मरा यार, तू तो फांसी लगाई के मरा। ओकर एक्सीडेंट होइ जाए, ओकर अंग भंग होइ जाए, जय नस होई, टूट टूट के चूर होइ जाए। ए दादा। कुछ पता चली कवन वीडियो ना बनाए रहा? कुछ पता ना चल पावत है। अरे ओकरे तो कीड़ा पर ही कीड़ा। हाँ, जवन पाप कीन है ने, ओकर चुल्लू भर पानी खुदे डूब के मर जाए के चाही। अरे इतना नीच है, वो कमान रहा दले तो। हैं? अरे पता ही ना चलत बाटे। अरे ओकरे मुँहे में हम तो होइत खेखार के थूक दिए, जाने? अरे कहो इतना बड़ा अंधे, भैया वीडियो बनवा ठीक है, हंसी मजाक करा, तू इंटरनेट पर डाल दिया, हमरे बाप को जीव ले ली, हैं? हैं? ये कौनो पदे वाली बात है भैया? कौन कही है? हैं? हैं? अरे का जनी को पता पाई दे ना, तो ओकरे ना यही समझ लो घुसुर के मुँह ना के निकल जाए। जाने? दादा मर गए, कहू पता चला ना है। पता चल जात ना। कौन सरे डायन है है, इस यार। मजाक ना करे के चाही केहू साथे। सही के है यार। इस मजाक ना करे, बताओ, मजाक करे से जिंदगी चली गई ना। है, बतावा। जिंदगी दोबारा थोड़ो मिले। लेकिन इस मजाक थोड़ो करे के चाही, मजाक करे तो भाई ओका सामने वाले से करे ना। अब जैसे तोहर वीडियो बनाई सर, वो पता ना चलता है गौनक के मनई रहा ससुरवाई। पता चल जात तो देखते है, लीन रहे वहीं उड़ाई देत अगर पता चल जात तो। अरे भैया के बनाए, सो का पता चले तब ना। अब पता चला तब वायरल हो सारे उड़ाई देत खुदे ही हम। लेकिन पता ना चलता है। इज्जत, इज्जत हो ना, सही है भैया, लेकिन अब का करबा? ए, इसला जो वाई देहन उनका लास्ट में फांसी लगावे के पड़ी गया। तब बतावा, फांसी लगाए ले अब चला अब वायरल कई देहन वीडियो, बतावा। अरे जे बनाए पता ना चलता है, जे बनाए इसके बनाए पता ना चलता है। पिछवाड़े से सुली माने कीड़े इतना बड़ा बड़ा निकले। बताओ, फांसी लगाए ले से मान लो वायरल हो, ठीक है, वो बदनामी होता, ओकर परिवार कैसे हो? हाँ भैया। अरे एस भैया, इंटरनेट ऐसन चीज है, नात बात, रिश्तेदार, पूरा विश्व में चलाई लिया गया था। हैं? कुछ लोग तो मजा लेहन। अरे, हम बाजार में गए रहे, सुने हैं, देखे के मतलब होत रहा, वहू चर्चा होत रहा। हाँ, हाँ भैया, होए तो है कि जवन चीज वायरल होत चौराहा पे गए रहे, वहू चर्चा होत रहा। हाँ भैया, हाँ, हाँ, का करबा? मिल जाते ना। अरे तो फिर अच्छा, एक काम कराओ, चलिए हेरा जाए ने। चला हेरा जाए, अगर मिल जाए सारे गोली मार दे। हाँ, सही कहा, चला। थोड़ा चला। क्या है, दिक्कत है, ली नहीं। उड़ाई देब सारे सीधे खोपड़ाई हम। भैया हो, आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि ऐसन मजाक केहू साथे जिन करत जात जाया, ताकि मजाक से केहू के जान और इज्जत दुनो चली जाए। सही कहा भैया, सही कहा। ताकि जैसे यहाँ वीडियो में करा गा बाटे, इस जिंदगी में केहू साथे मजाक जिन करत जात जाया। हम हाथ जोड़ से यही विनती है आप सबसे।